हे भगवान, तोहार लाख लाख शुक्र है, कम से कम हमरे मेहरारू दिमाग तो बदले। गाँव भर में मेहरारू चक्कर चलत रहे हैं, तो कब सुधरबे कि ना सुधरबे? काहे मारती है रे? अब का बताई तो का, धाने के चक्कर में तो ए पहले रहा दे, तू काहे मारत या ना सही? नालायक, अरे यार, हम कहाँ थे यार बाबू? चाउमीन चटावत बाटू साले नालायक। चाउमीन चटाबू? आदत खराब है ये यार इनका। हाँ, तो धानो लगा, हम ना जाब, ठीक बा? अबे कम नौटंकी होत बा, अबे और नौटंकी हो, इहो जान ला। ओए, ई का करता है? कुछ ना बाबू, ये छनिया पे लइ जाके रखब, जौन पल्लिया डाला गा, जाना उड़े ना। हाँ, एक नंबर काम करता है बेटवा। कहत ही कहाँ लखू चंद? कौन लखू चंद्र? अरे वो नहीं, तोरे भाई करे। जेबे में एक टका ना है बाबू, लखू चंद्र हैं। अरे कहाँ बाटेन? धान लगावे के आदमी हेरे क्या है? धान लागे? हाँ, लागे तो ये, वही कहती है तो वहाँ। चला ठीक है, तू एक जल्दी सही कइला है। चलो ठीक है। हाँ। अरे 1.5 बीघा बा हो यार, भैया बहुत जरूरी बाटे। एक काम करता, लोन देवा देते तब यार। अरे खेतवा तो बाबू के नाम है यार, तू खेते के टेंशन जिन ल्या। हाँ, जानत ही सैनिया नहीं के लागे। अरे यार, अंगूठा तो हम उनसे कबो भी लगवा लेब यार, सोवत जागत। नालायक, हमारा अंगूठा लगवाबू? साले खेत बेचे के प्लान है तो है? नहीं बाबू। बोल, बोल। खेत ना बेचत रहे। तो कहाँ हमारा अंगूठा लगवाता? वो असल में ना, केवाईसी करावे के ना, जमीनिया दूसरे के नाम पे चली जाए। साले केवाईसी, केवाईसी खेते को होता, मारा मुंह टूट जाए कि खाता बैंकिंग होता है। ये भाई के लंबी लंबी भाषण देत क्या तू, हैं? धान लगावे क्या है? अरे धान लगाओ तो का करी, मेहरारू के रहत जुगाड़ करे पड़े। तू तो घर बनवाओगे ना, अब खेत से तुहे लोन सोन लीन जे तुहे बने। मतलब खेत हमार लोन करवाओ, खेते पे लोन करवाओ बाटू खेते पे, हैं? तो का कराई, बेचवाए देई। साले मारा मुंह टूट जी, बेचवा देबू भाई। हाँ भैया। अरे बाबू है यार, रखा था यहाँ, बाद में बतलावे। रखा ना भाई, तोहार लोन फोन ना सही कर दे फिर हम। कट गया। लो, करे ही बता। हाँ। तोका कल बताए ना कि बिहान धान लगावे के है, और तू हियाँ बैठ के लंबी लंबी हाँकत के है, लोन लेत के है, घर बनवावे के चक्कर में। कमा धमाई के बनवा ना बाबू घर। अरे जब बहरे भेजबे तब ना, ये धान लगवाबे, गेहूं कटवाबे, कहाँ से होइए? बहरे, बहरे जात हूँ, यही मेहरारू सामने बैठी जात हूँ, कुजुर कुजुर करत रोज। एको मिनट साले कतो भेजित जात हूँ कमा धमाए, यही 500-700 रुपया दिहाड़ी बा, चाहे जहाँ कमा जाए की। हाँ, जकरे खिया जाई जौन आटे बेइज्जती न होई तो है कि फलाने बेटौना जौना दिहाड़ी करता है। तो ससुर के नाते हमार कौन इज्जतिये बा? मड़हा चुअत बा, गाँव वाले हंसत हैं सब, कौन इज्जत बची है अब? अरे हंसाई दा बाबू, एक दिन तीन तल्ला लहराए ना तब जलिहैं। तीन तल्ला लहराए तोरे ही मुहना से ना, यही मुहना से ना साले। लोन लेके जुगाड़ कर दिया करता तू। अबे कहत के बाबू हम अंगूठवा लगवा ले वैसे चाहे जैसे। नाही बाबू, ई बतिये एक आदमी कहा तू सुन ले, हम एका कहबे ना भए। जितनी तू बतलात रहू ना, पूरी बतिया हम पीछे खड़े सुनी। सोचत बाटू हम बही रही ने, हमरे आँख यहाँ ना, कान है नहीं। तू तो घरे रहबो ना भए। घरे ना रे, काहे पूछे है? आदमी हेरे के बाद धान लगावे क्या? अरे, हमा का आदमी हम हेर लेते, तुरंत जाते ही हेर लेते ही ना। हाँ, जा हेर के लेके आवा, आवाज लागे के चाहे। हाँ, ठीक है। अब नहीं उचारे क्या, कतो गोल जी न हो, बता देते हैं। हाँ, ठीक है, तुरंत हम जाते। हाँ, जा हेर के लेके आवा, गाँव में पाँच सात आदमी हेरे, तो फिर के नाते हियाँ लंबी लंबी फेंकत हियाँ, गप्पा मारत हियाँ, नालायक साले। मान ल्या चटकीला होई गई, निमरा होई गई, मोटका होई गई, ओकरे बाद खेलावन के दुलहिन होई गई, चार तो होई गई, बहुत है इतना। लेकिन अबे तो एक जनी बची नहीं है, हमरा भौजी, ओनहु गिन ले, नहीं नाराज होई जइहैं। कहो हे भैया। का बाटे? अरे भौजी यहाँ घर है? काहे बरे हो? अरे तनिक यार धान लगवावे के रहन यार, हमार लगवाए देती। बस तनिन के? अरे तनिक ना है, मतलब 8-10 बिस्सा बाटा यार। तो वह कुछ दिखाता है कि ना हम कौने हालत में ही? हाँ, ऐसा जैसे तोहरो मेहरारू तोहरा गिरा के कचरे होए। दिमाग जिन खराब करे, कचरे ना ने समझे नहीं। हाँ। हमार खुदे धान लगता है यार। बतावा, हमरे खेते में गबे न भई धान लगावे, तो तोहरे के में चली जइहें? हाँ, हमरे के में चली जइहें। एक बार बात करा दे, देखा भाई, तुरंते जइहें। हम उनका बहुत जमत है ना। हियाँ से निकल ले, निकल ले, दिमाग जिन खराब करा। अरे, दो ही बकतही कइ ले बस भाई। कहाँ बे? चबल, चबल, धान लगवाबे, हैं? अरे यार, अब लगवा दे, का कुछ होइ जाए, आदमी क कमी पड़ती है। हाँ, दूसरे गिन ले, अपने में तो जाती ना, मेकअप के बैठी हैं तो तोहरे में जइहें। कहाँ, का झाँकत आबे? अरे ना लगवाइए, कौनो बात नाहीं ना यार। कौनो चक्कर चलता का बे मेरे? अरे नाहीं यार, हमारा कौन चक्कर चले यार? तब तक कैसे कहा था हमारा लगवा देंगे? अरे यार, देखा, अब कुछ मंगाओ तो गाँव से लाए के हम ही देते यार। हैं? कबे तय देते? और का? तो ये भाग पहले, भाग। हम तो जाते ही यहाँ पे धान लगावे, ऐसे ना होई घूम के फिर हमरे मेहरारू चला जाए, फुसला के लिए अपने खेते में धान लगवावे। एक काम करी, पहले चली इनके मेहरारू से हम बताई दी। भौजी। का बा भैया? कहाँ धान लगत है का आज? हाँ, लागत तो बा, काहे का? का भा, लगावे नाहीं गऊ? लगावे ना जाब अब की धान, लगावे अपन सब जने तो पता चले। उहे जौन मड़हिया चुअत है ना, उहे चलते छोपे छापे कोनो तरीका रहे को अब उही बा। ई बताओ, तोहार धान लागत है, तू लगावे जाती ना ना। हाँ। कल्लू का करे फिर हमरे मेहरारू गिने गए रहे। अब ओका तू समझा, कल्लू जाने, हमसे का मतलब बा? अरे तो ओका तूहू समझे ना, वो कहे नहीं अपने मेहरारू से हमका एकदम बतलाए दे, हमार उनका बहुत जमत, हमरे के में लगावे चली जाई। का? उन तोरे मेहरारू जमत है? हाँ, जमत है ये, हमका लगा तबे वो तोहका नाम आते हैं। सही में? और का? तू अपने मेहरारू के अपने कस मस में करा, उनका हम आजे बताई थे अबहीं। अरे, आज हमार मेहरारू कहाँ धान के खेत में चली आवत है? हमका लागत खुश होइ जाए बाटे, अब धान लगवाए दे। हे भगवान, तोहार लाख लाख शुक्र है, कम से कम हमरे मेहरारू दिमाग तो बदले। धान सब गाँव घर में मेहरारू चक्कर चलत रहे हैं, तो कब सुधरबे कि ना सुधरबे? काहे मारती है रे? अब का बताई तो का, धान के चक्कर में तो। ए बहिनी, रहा दे, तू काहे मारत या अन्ना सही? ए, ऐसे हुए लायक है ये बाटे, इनका तो इन भाई के कचरा खाना सही होइ जाए। अरे भैया, हम कहत हई, मारत या अन्ना सही मनसेधू के, कौन तू मेहरारू हो? एक बात बता दी, मेहरारू मनसेधू के बारे में बोला जिन, ठीक बा? हम दो दिन समझ ले। अरे काहे ना सुधरबे कि ना सुधरबे, हाँ? ए, हाथ में लगाओ ना, ठीक होई ना भाई, माटी मार दे, महक है। तुम अरे भगवान, हम कहत हई, हमका सबका तू बेरन गिने, उचारे बिना गिने बा, तो हम सब बेरन उचारते, तू दो परानी झगड़ा कर लेता, के धनवा लगाए बा? अच्छा, तू हमका एक बात बता, ता हम मनसेधू दूसरे मेहरारू से बतलाए, तू बर्दाश्त कर लेबू? कौन हो सर कहत रहन हम बतलाई थे, हैं? तोको बता दिया उचित, तू झगड़ा करे, हैं? अरे, के कहत रहन, एक आध बताओ, हाँ। ओसी ना। ए बहिनी, दबा दे ना, निपुरिन जाबे, तू यो जान ले कि तू अपन आदत सुधार ले तू। ए बहिनी, हम कहत हई, चल तू बेरन उचरो, तू कान का तू वहाँ कर बिच गया। अपने काने पहले अपने आँखी देख लू, काने सुन लू, तो फिर मारू पीटू, जानती है, दूसरे के लहवा ना मारा। अरे हम ही से बताएन, रमेश बताएन कि हमरे मेहरारू से इनके चक्कर चलत बा। अरे उ साला झूठ बोलत है, हम गए रहे जौन आटा उनके मेहरारू कहे कि चलो हमार धान लगवा दे। तोके गाँव भरे में नहीं एक मेहरारू मिलिन और मेहरारू ना मिलिन, हाँ? अरे सब तो गिने रहे, हमका कहा तू आदमी कम पड़ता है, बाबू कह रहे हैं सात आठ आदमी होइ जाए। अच्छा, उन्हें एक सुंदरी है ये, बट हमसे ज्यादा नहीं है भैया। अरे तो लात मारबू, वहाँ पे ठिकाबा न करे। नहीं, का करबे, हाँ? नहीं, का करबे? अच्छा ए भैया, ऐसा करा, तू भाग जा हियाँ से, ना तोरे जियरा परी यहाँ आज। तोका का बने बनी ये, हमका एक पैसा ना में तन मरही मा देखे बाटू कितना चुअत बाटे, ओका छवा छोपे के ना कहा, दूसरे के मेहरारू पीछे पड़ा बदन तो कास कमाई इनके जना है, सारा कमा कमा भरत होइए। हम कहत हई बहिनी, आराम से समझावा बुझावा तो समझ गए। अब तू मरबे पिटबू, मान ला भाग जइहे कतहूँ त का होए? कैसे भाग जइहे? मुकदमा कइ देब तो देखित के जाबे रमेश के मेहरारू मिले तो आज उनके ना झोटी उचार के कचरा बुन का हम हियो जान लेंगे होए। हे बहिनी, अगर लगवावत हुआ धनवा त लगवाई ना, हम चली अपने घरे। वैसे आधा घंटा में घरे जाए जून होइ जात, क्या कहत हम चली जाई? नहीं बहिनी, तू धनवा लगा, इनसे हम मिलत ही भाई। तू धनवा लगा, आवत ही हम, इनका हम सुधार देब, कोनो चक्कर में बाटे नहीं। कहाँ रे, कहाँ भागी आवत के? तो कहाँ भेजे रे? हाँ? खेते में भेजे रहे, हाँ। तो का करे चली आवत के? ई का हाल बने बाटे, हाँ? अरे यार बाबू, मेहरारू मारी से। तू साले फिर मेहरारू खाते मार खाया? ए, छोड़, छोड़। का बिना मारत क्या है? बाबू, इनके आदत बहुत गंदी होइ गई बा। गाँव के मेहरारू से बतलात है ने। बाबू, ई सब झूठ बोलत है। सब झूठ बोलत है साले। कैसी करे बतला? अरे हम केहू से नहीं बतलात। इहे दिन देखे के पड़ा रहन बाबू, देख ले। का यार भाई करे तू ऐसे आरोप लगौबे यार? तबे बाबू इनके कमाई एक रुपया पता ना चलत बा, कहाँ जात बा, कहाँ ना जात बा। करे? अरे ना यार बाबू, मेहरारू कहते यार तू मान लेबे। तो तोका हम भेजे कहाँ रहे? अब भेजे कहाँ रहे? कहाँ से लौटा आते बताओ। अरे यार खेतवा से लौटा आई, खेतवा में जाके गिराए कचरे बाटी हम कहे। बाबू, हमका पता लग तो हम खेते में गए हैं तो। तोका भले कचरी भाई करा, लेकिन हम ना जानत रहे यार, तू इतना छिनारा होइ जावे। अब देख ले यार बाबू, देख ले कैसे कैसे बकतही करता है। जबान संभाल के बोला ना, मारा दांत ओत गिर गया सब है। तोहरो ये दिन है, काहे परेशान है? अच्छा बाबू, सही देत बाटे ना, और उड़ा कासे में, और उड़ो में धोई दम ना भाई। मारा दिन जब देखा तब मरती रहा, तू कितनी करता तू रोज रोज। तो इनका समझाए जा कि दूसरे के मेहरारू के चक्कर में पड़िहैं ना, नहीं तो इनका हाथ गोड़ ना तोड़ के हम समकियाऊ देब, इहो जान ल्या। अरे हम समझाए देब, रोज रोज तू पहले नंबर मारे और झगड़ा लड़ाई छोड़ देगा, ठीक है ना? काम धंधा देखा, धान लागे का यहाँ खदेरे हो क्या तू मारत की? अरे लगा धनो गाँव वाले ये लगावे। अरे, ई तो कहा चटकीला रही, छोड़ाए दी ना, हमका वही ठा जान ले निपोर देती, जौन दबाई है दाबे रही गटई। तू ससुर नाते ऐसे मेहरा हबे नहीं यहाँ, तू ना मार सकू। अरे तो मेहरारू के ऊपर हाथ उठाए यार, मेहरारू के ऊपर हाथ उठाए कौन मर्द सार, जौन मेहरारू के ऊपर हाथ उठाए। हाँ। सही है, मेहरारू मरवावे के चाही। तू यार भाई करा ना वही बोला करा तब ठीक रहा। उ सही बोलत बा, साले रोज रोज मार खाबू तू। अरे तो का करिए? तू ना मार सकतू, तो हसम चूड़ी पहने बाटू फूट के। आज एका मार देब ना, तो कुली घरौ जेल काटा जाए। एका जान ले, जमाना बहुत खराब है, मेहरारू बहुत सुनवाई बा अब। अब बाबू बिना गलती के हम इनके ऊपर हाथ ना उठाई दियो, जान ले। अब भाई कौन गलती रही हमारा? कौन गलती रही से? तू बतलात ना रे, ओकरे मेहरारू बतलाते कि ना है, बताओ। बतला, अच्छे करे हम धान, जौन धाने का आदमी गिने बिने भेज रहे, उन्हें करे का थे? हाँ यार बाबू, धाने बिना गिने के रहे यार, इनका का आदमी कहाँ से गलतफहमी होइ गया है। अरे तो बिना बोलन बतलाए जान, थोड़ा गिन ले। हम कहते रमेश बताए न हमका। रमेश वो झगड़त ना लगावता तोड़। नहीं बाबू, इनका हम देखे लॉलीपॉप, चाउमीन, चाट, मलाई चटावत रहेन उनका। अरे यार, ससुर के नाती, मलाई, चाउमीन। अरे यार, हम कहाँ गए यार बाबू? चाउमीन चटावत बाटू साले नालायक। यार, चाउमीन चटाबू? आदत खराब है ये यार इनका। बोल। तू यार ऐसे झूठ बोल पे यार, तोहका तो हम भाई मानत रहे, तू तो दुश्मन यार बहने बन गया। तो दुश्मन माना करत का करे? पहले हमसे बात कर। हाँ। साले कबो बाप को लाए खवाओ चाट, चाट, चाउमीन, हैं? हम कहते भौजी कबो खवान, भौजी का, भौजी का। हाँ, लोग ना खाएन और हमार मरही इतना चुअत बा, रहे ठिकाना ना बा। दूसरे के मेहरारू तो खवाओबे चाट चाउमीन, हैं? देखा कितना पतराई जात यहाँ भौजी। हाँ, बात सही कहा हुआ, चल हमार घटत चलो जाओ, एक बार सुधारी जा, तू नॉन मारन घुसकता ना, नुकरा तोड़ दे, इहो जान ले। ये देखा, बबुआ का अभी पेट कम हो चला जाता है। अरे ससुर नाती, हम चाउमीन खाए, पेट ना बढ़ाए बाटे। तो? खत भाई करा, हम बात बताई थे। का बताऊबे, आए? का बताऊबे? अरे यहाँ बताओ कि तनी सही से रहा कराएं। हाँ, और छोटका हुआ में तोर ऊपर हाथ वाथ उठाए ना, तू हमका बताया था। ठीक है भौजी, दुल्हन हो, अब होई गयो, चल के धान लगाओ, ए मुझे जा करे, चला, माटी ओटी उछला के सीधा चला खेते में। अब तू चला खेते में। हम धान ओन लगावे ना जाबे, चक्कर में जान, ठीक बा? जब तक ई मड़ई जोन महल न बन जाए ना, तब तक खेते में जाब ना। महल के चक्कर में पड़ी बाटू, ऐसे इनका सहूर है, दूसरा मेहरारू चाउमीन बर्गर खवावत बाटी, तो महल ना, इहो मड़ई न रह गया साले नालायक। हाँ, तो धानो लगा हम ना जाब, ठीक बा? अबे कम नौटंकी होत बा, अबे और नौटंकी हो, इहो जान ला। और तो हाथ गोड़ तोड़ के हम बैठाइन देब, इहो जान ला, चक्कर में जिन रहा। नचनियो चनियो बुक कर ली नौटंकी, फिर खोल लीन जाए काठी। अरे यार, हम का बताई बाबू, वहाँ ना तोहका तो भाई हम सुधार दे, तुरंते सुधारी तेका जान ले। चल के दुइने पहले चला, कौन सोन सही करोगे, चला।